बप्पा पाए लागी। जिया, सुखी रहा भैया, सुखी रहा। नदाहे भैया, का हाल चाल है? ई कैसे सबेरे सबेरे आज तू बिलगाए पड़ गयो? आओ चलो घरा चलो, पानी धानी कुछ पियो, आराम से बैठो तो बात कीन जाए। बहुत दुखी लागत हो, का बात है भैया? दुखी का हो, जिंदगी एकदम कचरा होइ गई, झंड होइ गई जिंदगी तोरे जाती। तुमसे मोटरसाइकिल मांगन ना, वका दियत तो तोहर प्राण निकल गए, नाहीं दे पायो। घर भर मिलके मोटरसाइकिल, ई बेलना का सोच के तीन तीन ठो दे दियो, वो स्टील के बेलना। का जरूरत रही तुम्हें का कुल हमरे जिंदगी में जहर घोरे के? हाँ? यही ठंडी में बेलना जहाँ परत है तहाँ करिया हो जात है, तुम्हें नहीं पता है, कुछ चीज का अंदाजा नहीं है। हाँ, जब तू जानत रहो तो तोहर बिटिया कौनी मेर है, तभी बेलना बेलनी तुम्हें जे दिए का जरूरत पड़ी रही, दो दो ठो, तीन तीन ठो, हाँ? ना ना बेटवा, तू बात का समझत नाहीं हो। देखो, यस है कि बेलना सुरक्षा के दृष्टि से दई जात है बिटियन का, समझो। तोहरे तो अबहीं लड़के बच्चे हैं नाहीं, जहिया तोहार बिटिया सज्ञान होइ जाई, बियाह गवन करबो, तहिया तोहरे दिमाग में ई बात जरूर आई कि कुछ हरबा हथियार एका दई देई, मौके पर कामे आवे। जैसे तुहें हेर के दिहन वका, तो उ बिटियवा तुहें अपने हिसाब से दुरुस्त तो करी, अपने हिसाब से करे के पड़त है परिवार का। समझाओ एका बात का, कुछ रोज खाली तू ओकरे हिसाब से लाइन पॉइंट पर आइ जाबो, ओकरे बाद बेलना, चूल्हा, चौका एकर सबका इस्तेमाल नाहीं करी उ। अबहीं थोर बहुत तोहरे अंदर कमी रह गए होई, यही नाते ओकर इस्तेमाल। दुखी न हो, एकर कुल के हमें बड़ा लंबा अनुभव है भैया। तू चिंता न करो, चलो चाय पानी पियो, बैठो और हाल चाल तनिका कहो, हमरे बिटिया का हाल है। दुरुस्त करत है, यही दुरुस्त करत करत देखो हमार का हाल होइ गया। मैं कपड़ा उतार दी तो कहूँ जगह नहीं बची है जहाँ करिया न होइ जाए। पिछले 2 साल से लगातार हम आयोडेक्स और दर्द के गोली खरीदी था। मतलब का है तोरे सबका यार? बियाह किया हुआ है हमार कि हमरे साथे दुश्मनी अदा किया हुआ है तू, आय? दुश्मनी साफे साफ निभायो तोरे सब मिलके। बताओ, हम तो सोचे ना कि रिश्तेदार हो, रिश्तेदारी में यही नाते बियाह किहन कि जाना सुना हिसाब किताब है। अब कहा सुने तोहार बिटिया पढ़ी लिखी है, का पढ़ाई लिखाई रहा, ये पढ़ाई लिखाई रहा हो, घंटा पढ़ी लिखी है। यस है नदाहे कि हमार बार घामे में नाई सफेद भय है, जाने घामे में थोड़ा उज्जर भय, उमिर होइ गए हमार। तो देखो, यस है कि मेहरारू चाहे पढ़ी लिखी हुए चाहे ना पढ़ी लिखी हुए, लेकिन मेहरारू तो मेहरारू रही, हाँ? बताओ हमें, तू चौगड़ा या छटकबो तो कौने मेहरारू का पसंद आई? छटका कूदा नाई चाहत, कुछ रोज के रहत है हिसाब किताब, 2-3 साल में सब दुरुस्त होइ जाई। अब यही देखो, यह मेहरारू तोहार पढ़ी लिखी है, मटराइन है, पढ़ावत है, 50,000 रुपया कमात है, वका आपन खर्च करो, खाओ पियो, सुकून से जिंदगी जियो। का तू दुनिया भर के पंचायत में लाग हो बेलना और चौका? अबहीं बेलना चौका से तोहार पीछा नाई छूट। यस है कि देखो, बिटिया के पढ़ाएन लिखाएन, मास्टराइन बनाएन, रिश्तेदार पाइ के तुहसे हम बियाह कइ दिहन, तुहें तो एहसान माने के चाही हमार। और तू नास भय आवत हो शिकायत लइके हियाँ। बिटिया के शिकायत हम कबहु सुनित नाई, दुइ बिटियन के बियाह और किहे हन। उ तो तू रिश्तेदार हो, यही नाते हम शिकायत सुन लिहन है आज। अब शिकायत फिकायत लइके ना आयो, जाओ कौनो मेर एडजस्ट कइके सुकून से जिंदगी जियो। जीव के फांसी भय हमरे उ 50,000 रुपया, जानो, ना पढ़ी लिखी हुआ, कम पढ़ी लिखी हुआ, दुई अक्षर ना आवत ओकरे, लेकिन यह मेर रात दिन हमरे साथे ना करत हूँ, जानो। तू ठीक काम हमरे साथे यक्कौ किया नाहीं है। अब एकर भगवान तोहे सजा दिया है, साफे साफ जान लो, तोहार बुढ़ापा बहुत गंदा कटी, हमार सराप है एका। हे नदाहे, बहुत देर से हम सुनित बाय तोहार, बहुत ज्यादा होइ गए है। आज तिनक हो का बताए देत है, नाहीं तब बिटिया हमार मारी से तो तू बची गयो है। हियाँ मर जाबो तो सारे संसार में तोहार बेइज्जती होई। चुपचाप जौने राहे आए हो वही राहे निपट जाओ, ठीक है? और संतोख मार के जस राखत है बिटिया हमार तस रहो। जाब न तो कमने हम यहाँ घर छावे आए तोरे यहाँ, हाँ? अब जब पोखरी मोड़ पर आए तो पहरुआ कौन गिनती, जौन परी तौन भगवान के नाम लइके झेलब। अब ना झेल पाइब तो जाब कहूँ सधुआई जाब, भाग जाब घर दुआर छोड़ के। लेकिन हमसे अब भैया बर्दाश्त ना होई, 3 साल के दिन बीत गई है साथ साथ, जानो।